हस बल्लिए, केड़ा करदा ए तंग मैनू दस बल्लिए। साडे मैटर च आउंदी ना पुलिस बल्लिए, करदा ए तंग केड़ा दस बल्लिए। मामे कहंदे तेरा जो तू हत्थ आ गया, ओ मुड़ के नी तैनू कदे बेल भेजना। ओ दिल ते करीब चुक राउन सिर ते, जुत्ती पैरां दी बना ले जेहड़े बने वैरी नी। ओ लक मेरा कहंदा जितनी तू दुनिया, काम मेरे कहंदे तैनू जेल भेजना। देख हमार दबंगई, लड़की हमका देखते में भाग गवा। काहे हंसत है बे? देखे जा रहे का हमार दबंगई? हाँ। देख बाबू, जौन आवत है। हाँ। देखा, ओका लौटे बुलावत ही, दबंगई फिर मार देखे। ए, हियाँ रे। का? तोका पता ना है बे, हियाँ कितना बड़ा गुंडा है, हाँ? कौन गुंडा बे? बे बोलता, मार बे इनका। कहाँ दोनों जने हियाँ चला आया यार? चला ओका मारा है? यह देखा, अपना हियाँ डर के मारे भाग गया, बतावत है हमका। भागे ना यार, आई डंडा ले यार, चला ओका मारा। चला। यह देखा, चला ओका मारा सारे की। चला। वो यार, तोहरे दुनिया के ऊपर हाथ उठाया ना, ओका पता चला क्या हमसे कितना बड़ा दबंग है। हाँ। चला ओका सारे के मारा। चला। वह आवत है। खड़ा कहाँ है बे? भाग हियाँ से। भाग। का बोले है बे? कुछ ना भैया। हियाँ का करते है? कुछ ना भैया, आइस पाइस खेलते भैया, टीप लग गए, टीप। टीप लग गए, टीप लग गए, टीप लग गए। तो काम चोर दिखा दे बे। चोर ना भैया, तो पुलिस आ भैया, पुलिस आ। चल ठीक है, निकल यहाँ से। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हेलो, हाँ, तुरंत आओ तो, 1 मिनट रुको, बस तुरंत आइए। ढलदे ही हो जे शुरू दिन बल्लिए, किन्ने टक ने पिंडे ते ना तू गिण बल्लिए। होया फैल पौना करदे नू चिर बल्लिए, मिंट लगदा नी खोल दਈਏ सिर बल्लिए। ओ लक मेरा रघु तेजा। का? फोन कर रहे हैं? हाँ, एक ही काम है। बतावा। आओ बैठे, बताओ तही। चला। चला। अरे, गुंडा हमसे बैठे तो ये है। उठ, हट, हट। गुंडा हम सब बैठी है ससुर। काव गंधात है यार रघु तेजा? यार, यह जूतवा गंधात है। यार, जूतो तो धोवा लेवा करा। एक महीना धोए ना आइने। मेहरारू के धोवा लेवा करा। अरे यार, मेहरारू छोड़ भाग गई बा। काहे के? इधर भाई कहानी की सुना। चला ठीक है, छोड़ा, मुद्दे की बात पे आवा। हाँ। अच्छा, वही बात होए। चला। चला। अब बताओ का काम है? अच्छा ही बतावा, का का जानत है? गुल्ली, गुल्ली डंडा, आधा, चिल्होर, आइस पाइस, गोली सब खेले जानी। ई सब ना यार। बताओ। मर्डर वर्डर का जानत है? हाफ मर्डर, फुल मर्डर, सर्दी, जुकाम, बुखार, सब जानी। चला तब ठीक है। यहाँ हफ्ता वसूले के है। हफ्ता, हफ्ता, महीना, सालाना सब वसूल। चला ठीक है, एक काम करा, ई ले पता, और चला धन को वसूला। ठीक है। बंदा डक लैने आ, घरों चक लैने आ, बिल्लो अख लाल रखी पाड़े अख लैने आ, नी फिर शक पैंदे जे को करदा गद्दारी साडे नाल। क्यों ना देखे हमारी? क्यों ना देखे? भागा फिर यहाँ से। आज बिना हफ्ता वसूले आवे के ना आया है। अरे हफ्ता तो वसूलिन जाए, पहले चला भूख लाग बा, कुछ खावा जाए। भूख? हाँ। या जवाना साला में एक हफ्ता खाना ना खाते तोरे भूख लाग है। अरे क्या, हमसे खावा तू जिन खाया ना? अरे समोसा वमोसा जिन खाया यार, चला पहले हफ्ता वसूल है। नाही मालिक खिया देना। समोसा खा पाबो? हाँ। तू खा? हाँ, हम खा। चला। चला। ये समोसा वाले, समोसा खिलाओ अक्खी। भैया, पैसा देता है। हाँ। वो सब खाबा समोसा? हाँ। ए समोसा वाले, इनका सबके अंदर लइ जा, जुरी पानी पिया तो। चलो। पैसा? भूख लगे तुझे लग रहा है, पैसे इनसे लेबे हमसे। खाए तू वहाँ, तू देबे के नहीं है। हमारे पैसे वैसे ना आया है। चल, चल अंदर। ये दुकान आए हो? हाँ। ए, हफ्ता निकाल। कौन है बे? हफ्ता लेबे हमसे? अरे, हम कबाड़ी वाले। अरे, कबाड़ी वाले ही। अरे, कबाड़ी वाले।